तो भैया प्रधान जी, अब चाय नाश्ता होइ गए है, एका लड़िकवा का बुला देते, देख सुन लीन जात लड़िकवो कहिया, जौने मकसद से हमरे सब आए गए रहन, तो टिका जात काम। अरे लड़िकवा पिए खाए गए होई कहूँ, अबे आई जाई, तू काहे ओकर फिकिर किहे हो? अपने लड़किया के बारे में कुछ बतायो नाई, वहू के बारे में कुछ बता दियो भाई। आखिर लड़किया का तोरे हमरे घरा आवे के, हमार घर संभारे के, हमरे एक्के ठो लड़िका है, लड़किया के बारे में जान लिया बहुत ज्यादा जरूरी है, समझो नाई? गजोधर भैया, ई पिए खाए का मतलब, लड़कवा दारू वारू पिए थे का? तू पता करते। तू घबराओ बिल्कुल ना भाई, लड़िकवा चाय पियत होई और नमकीन खात होई, बड़ा शौकीन है चाय नमकीन के। तब चाय नमकीन खाए पी के बस पहुँचते होई, तू परेशान ना हो। तो भैया यस है, लड़की जौन है, उ जान लियो एकदम से अनबोलता है, बोले जनती न है, खाली काम करे जानत है, यक्के काम ओकरे आवत है, काम करत है, पेल के घरा भरे कमवा बहाए देत है एकदम से। अब खाना तो राम दे यस बनाए देत है कि तू खाए लियो तो का बताई दी का होइ जाई, जिंदगी तोहार तर जाई। उ लड़की अगर तोहरे घर में आई गई तो घरा का एकदम स्वर्ग बनाए दी, स्वर्ग। सुना भैया, लड़किया गूंगी ऊंगी तो नहीं का पूछो, अनबोलता के का मतलब भाई? आय? अनबोलता के मतलब है कि मतलब बोलत चालत बहुत ढेर नाई, अपने अरे काम करा करत है, कामे से मतलब राखत है। और गौनई वौनई तो राम दे इतना नीक गावत है कि सुन लियो जाओ, अरे तो तबीयत खुश हो जाए एकदम से। तो भैया लड़किया पढ़े लिखे कितना है, मने कुछ पढ़े लिखी है कि नहीं? पढ़ाई लिखाई के मामले में तो पूछबे न करो कुछ, एकदम धारों धार है, 12वां पास है। अब मने इतना नीक पढ़े में रही, हमार तो मना रहा कि ओका पढ़ाई लिखाई के हम का सरकारी नौकरी में लगवा दे, लेकिन का बताई दे, कुछ नजदीके कौनो बढ़िया स्कूल हइये नाहीं है ओकरे लायक, यही नाते घर ही बैठ के पढ़े थे। अब बहुत तेज है पढ़े में, इतना तेज कि मने उतना तेज केहू हइये नाहीं हमरे इलाका में तेज पढ़े में। आइ गो भैया, बैठो, बैठो। लियो भैया, लड़िकवा आइ गए है, तुम्हें जौन कुछ पूछे पछोरे के होए, एकरे बारे में है, तौन पूछ पछोर लियो, देख सुन लियो, लड़िकवा यह हुए हमार। तो प्रधान जी, ये कितना पढ़े लिखे हैं तोहार लड़िका? कुछ करतब धरत हैं कि अबहीं पढ़ते हैं? अब पढ़ाई लिखाई भैया तो बहुत ढेर पढ़ डारी ने, बहुत ढेर। ओकरे आगे कौनो पढ़ाई हइये नाहीं है। तुमसे साफ बताई, कौनो पढ़ाई ओकरे आगे है नाहीं। ये कुल पढ़ डारी, जितना पढ़ाई होत रही संसार में, कुल ये पढ़ लिख के एकदम पास हैं। अब का है कि हम यक्के लड़िका हमरे हैं अकेल, तो जमीन जायदाद बहुत ढेर है, इतना ढेर है कि अब तुमसे हम का बताई जाई। वका हम बहुत जमीन हमरे यस है कि जौन आज तक हम जाई ना पाएन देखे। जब से हम जानकार भएन हैं, तब से ओका हम देखही न गएन, कहाँ है, कितना है, वो वैसे परा है। तो यही नाते न है हमार जमीन जायदाद, वह कुल देखे सुने के नाते हम घर ही राखे हन, कहूँ पठइबन किहन। नहीं तो ये तत्काल मुलाजिम हो जाते, कोनो बड़ा भारी अफसर। यही नाते भैया बहरे नहीं पठाएन हम, साफ सुथरा बात। तो मांग जांच प्रधान जी का है, दान दहेज के बतकही उहो फर्ज कर लीन जात यही लगे रहे तो बहुत नीक रहा। का कुछ डिमांड उमांड हुए आपके तो बताओ। भैया एक जने जज साहब आए रहे इनके ब्याह देखे, तो वह जौन है, जौन गाड़ी आवत है एक ठो, का नाम हो ओकर, तबेरा, तबेरा गाड़ी देत रहे और 11 लाख रुपया देत रहे। वैसे तो हमें सब मांग जांच पर बिल्कुल विश्वास रखते न हन, बिल्कुल एकदम मांगे जांचे में यकीन हइये नहीं हमरे सबके, कुछ न। अब जौन तोहार मन कही जुग जमाना के हिसाब से तौन आपन दे ले दिहो, जौन मिलत रहा तौन तोह बता दिहन है। अरे तो जब मांग जांच नाई है तब काहे सुनावत है भैया? जब नाई मांगे विश्वास रखो तब सुनावत कौनो मतलब बनत नाई, समझो नाई? साफ सुथरा बतकही कहे महिया हमें ज्यादा आनंद आवत है। और ये दारू शराब तो भला नाई पियत पियत है, वहू बारे में हियाँ बता देते तो ठीक रहा। यस है, अब तुमसे हम साफ कहा ज्यादा उचित समझित है। दारू के दाम आज तक हमसे ये मांगिन नाई। जैसे केहू पियाए उआए दिहिस, तब इनकारो नाई करते, आपन थोड़ा बहुत होइ जात है। लेकिन घर के दाम खर्च करके भैया हमार लड़का आज तक शराब में हाथ नहीं लगाइस। कबहु नाहीं हाथ लगाइस। ना दारू अपने पैसा के पीस है और ना गांजा अपने पैसा के कब्बो पीस है, कब्बो नाहीं। ना, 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 ना। यका तो हमरे आज तक याद नाहीं है कि घर के दाम खर्च कइ के कुल काम किहिस हुए। बिल्कुल नाहीं। बहिरे के दोस्ती यारी में हियाँ अपन हफ्ता 2 हफ्ता में हियाँ कबो कबार केउ बैठा लिस तो इनकारो नाहीं होत। हमार लड़िका बहुत ढेर सोझ है, इनकार करे जनते न है। चाहे दारू के बात हुए, चाहे गांजा के बात हुए, इनकार कब्बो नाहीं होत। बहुत सोझ और सज्जन लड़िका है हमार। प्रधान जी, खेती बाड़ी, जमीन जायदाद के कुछ जानकारी दियो अपने। केतना खेती बाड़ी है, का है जमीन जायदाद? भैया, भगवान के दया से खेती बाड़ी, जमीन जायदाद, धन दौलत के कौनो गनती नाहीं है, कौनो गनती हइये नाहीं है। अब यह जाने रहो कि मस्किनवा से पूरब शुरू कइके और छपिया के पच्छू जतना भुइँ है, कुल प्रधान जी के होई। और रुपया पैसा के भैया इतना समय नाहीं है कि गिन लें बेचारे, गिनिन नाहीं पौते। इनके कुछ रुपया तो हमरे मंडिल में धरा है, बहुत पैसा है, पैसा के कौनो गनती नाहीं है, रुपया के कौनो गनती नहीं। इनके पास पुरान धन बहुत है, बहुत है। मने अब का बताई तुमसे कि कितना है, हमें खुदे नाहीं पता है कितना है, का बताई। हाँ भैया, सही कहत बाटे मुन्ना बाबू, पैसा कौड़ी के हमें कौनो गिनती नाहीं है भैया। हमें सही आंकड़ा पता नाहीं हमरे कितना धन है, हम ओकर सोच कबो करबे नहीं किहन। अब यही बात से तू अंदाजा लगाए लियो कि मने पिछले साल जौन है 10 बोरा रुपया हमार मूस काट डारे रहे, एकदम काट के खतम कइ दिहिन ओका, छोट छोट कइ दिहिन। तब ओका, अब का बताई दी, कौरा तापे परा बार के। बहुत धन है हमरे। गजोधर भैया, हमें कुछ दाल में काला नजर आवत है। दाल में काला नहीं, दलिये काली नजर आवत है। एक काम करो, यहीं से उठ लियो चुप्पे और निकल लियो। ई ठिकाई नहीं एको बात हियाँ। तब नास बनई के का करे, गिलासा भर चाय, ओकरे बाद में यहाँ प्लेट भर नमकीन साफ कइ दिहो, हैं? पहले मना निकल लिया रहा तुम्हें उठ के, समझे में नाहीं आवत है। इतना नीक रिश्ता और सोना यस लड़िका, तोरे समझे में नाहीं आवत है, बतकही बतुआत हो बिना मतलब के, हैं? ब्याह करिहैं, इनके हिम्मत ब्याह करे के। ना, ना, कहे के मतलब ई नाहीं है। जब जैसे इतना बड़ाहिल आदमी तू हो, कहूँ हम नाव जिकिर नाहीं सुनन, पूरे इलाका भरे महिया इतना दूर से हमें सबका आवत, केहू मिला नाहीं, तोहरे बारे में बतावत, पूछे पछोरे तो हम बहुत जने से पूछन पछोरेन तोहरे बारे में हियाँ, लेकिन इतनी जानकारी तो दिस नाहीं। अब जाइत है पता लता करब, तब दोबारा प्रोग्राम बनाइब आवे के, और ले आई दुई एक रिश्तेदार, देखाई देई भाई लड़िकवा और तोहारी जमीन जायदाद कुल, तब ठिकाई ना बात। मुन्ना भैया, कुछ ज्यादा तो नाहीं फेंक दिहो, हमें लागत नाहीं कि मामला सोझाई, उसट ना हुई जाए बियाहवा, लड़िकवा के तो जनते हो कुल करे नहीं तू, आय? तू प्रधान जी बड़े गपत गालरी मनई हो, चुप रहो, जानो, जौन होए खोई तौन होई।